देखत हो भइया बाबू, अबहीं कल्हियाँ समझाएन है इन्हें कि तू यहर वहर घूमे ना जावा करो, केतना काम घरे रहत है, लेकिन ई मर्द एक्को मिनट घरे रुकत नाई। जान परत है कि एका हम फांसी दीत है। मने एतना समझाए, एतना तो कौनो जानवरे केउ समझावत तो उ समझ जात, लेकिन ई मनई न सुधरा है न सुधरी। कहाँ हरदम दिना भर घूमा करत हैं और घरे चौवा चांगर दुइ ठो हैं, ई नाई सोचत हैं कि अच्छा लाओ सानी भूसा कुछ कई दियई, कुल काम धाम कई लिया। अकेले भइया हम परेशान होइ जाइत है काम करत करत, लेकिन ई मर्द न सुधरा है न सुधरी। हम तो कचाई गे बाटी। का भय हमार बड़की जिज्जी, बहुत सोच में परी हू, कौनो बात है का? नाही हो ललका, सोच में नाई परी बाटी, का करी, बहुत परेशान होइ गे बाटी। एक तो कमरियो से पातर बाटे हमरे सैया जी, और दिन भर कान कहाँ यहर वहर घूमा करत हैं। भाई कल्हियाँ वन्हे समझाएन है कि यहर वहर फालतू ना घूमा करो, लेकिन वह माने तैयार नाई रहत हैं। हम तो परेशान होइ गे बाटी। कवन मेर वन्हे हम समझाई, कवन मेर कुल कुल करम तो कइ डारेन, मार पीट के, गारी गुप्ता, थाना पुलिस कुल होइ गे, लेकिन उ मनई सुधरे वाला नाई है। बहिनी कचाई गे बाटी हम, हमहू छोड़ दिहन, जैसे मन कहे जैसे रहो तू। अरे हमार बड़की जिज्जी, अबहिन के कवन गनवा तनी भर उभारे रही है, तनी गनवा सुनाई देती, बड़ा नीक लागत है तोहरे मुँहा से। अरे ललका, कवन गाना कहत रही बहिनी? उहै हमार बड़की जिज्जी, कमरियो से पातर बलमुआ हमार। अच्छा अच्छा, उ वाला गनवा, हाँ तो सुनि लो बहिनी। कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार। कोरा समाला लइका बुझाला, कोरा समाला लइका बुझाला। छुए न बिजुली के तार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार। कोरा समाला लइका बुझाला, कोरा समाला लइका बुझाला, छुए न बिजुली के तार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार। रोए अलंगिया, रोए पलंगिया, सटे न मुअना कौनो अलंगिया। ए रोए अलंगिया, रोए पलंगिया, सटे न मुअना कौनो अलंगिया। बा गोरे शादी जोरे जवानी, होता जवनिया बेकार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार। कोरा समाला लइका बुझाला, कोरा समाला लइका बुझाला, छुए न बिजुली के तार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार, कमरियो से पातर बलमुआ हमार। का कही हमार बड़की जिज्जी, तोहरे मुँह से एतना नीक लागत है गनवा कि का बताई। नाही बहिनी, ऐसे गाय दिहन, नाई जानत हू आजकल बहुत गुस्सा लागत है झिनकू बप्पा के ऊपर, लेकिन अब का कही हम, मने हरदम बहिनी जब देखो तब, अरे इज्जत पानी कुछ देर होए के चाही बियही में, जब देखो तब वही पुरबहिया के पीछे परेशान रहत है। हम कहेन भाई अगर तोहार नाई चलत बाय, नाई तोहार होत बा तो वही से बियाहवा कइलो, वहू के ले आओ, यही घर ही में राखो। लेकिन न वह हाँ करत है, न नाही करत है। हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। और दौड़ दौड़ कान का चिदवरन के पतोह के लगे जात है, रामपुर वाली के लगे जात है। हम तो समझ ही नाई पाइत है, गौवा में कौनो मेहरारू जो बची हुए हैं, जान परत है कि ये लहुरा दियावर भय बाटे। मने एतना उमर होई गए इनके, और अबहीं इनके आदत नाई सुधरत बा। हम तो कचाई गे बाटी बोलत बोलत और कहत कहत, लेकिन माने तैयार नाई होत है ये और न सुधरत है। बड़की अम्मा, 10 रुपया हम्मा दई दियो, हमरे भूख लाग बाय। तय कहाँ रहे रे? हाँ? और तोर बड़के बप्पा कहाँ बाटे? कहाँ हरदम बड़के बप्पा पीछे घूमी, हरदम वही जब यहर वहर, हरदम वही दीदी बहिनी में बैठे रहत है, हरदम जहाँ देखो तहाँ हरदम उनके पीछे पीछे कहाँ घूमी हम? हम उनके पीछे घूमत घूमत हम अपने परेशान होइ गे बाटी। फुलगनवा हमसे रिसियाई गई, झगड़ा कर दिबे, कहा कि तू हरदम दिन भर बहबा बाड़ी नाई तुहू घूमत हो, हम तुमसे बात नाई करबे। फोनवा वोनवा कुल स्विच ऑफ कर दिहे बा, बतिये नाई करत बा। उनके चक्कर में हमार साला इश्क मोहब्बत बेकार होइ जात बा, बतिये नाई करत बा। फुलगनवा गुस्सानी बा। तो उनके चक्कर में ऊ काहे गुस्सानी बा? ओकर वसे कौन लेन देन बा? अब काव बताई, तू ही हरदम कहे लू जाओ बड़के बप्पा के अपने देखो कहाँ है कहाँ नाई है। अब वो नहीं संगरी दौड़त दौड़त पीछे पीछे, हमहू दिन भर वही नहीं पीछे पीछे हियरत हियरत परेशान रहित है। अब फोन करिस तीन दाई कलिया हम काट दिहन, हम कहन रुक जा कामे में बाटी, तो कहत ही कलम डोलावत हो का कामे में बाट्यो। फोन करी थे तो फोन नहीं उठावत हो, काट काट दियत हो। हम कहन रख दे कामे में बाटी, बतिया समझा कर। तो कहत ही हाँ घूमो, जैसे तोहार बड़के बप्पा लफुआगिरी करत है, वैसे तुहू घूमो। अब आज के बाद हमरे लगे फोन मन ना करो, अब फोनवा स्विच ऑफ करे बा, उठौते नाई बा, का करी, जाओ। अरे तोका बोलाइ समझाइ दे, ऐसे कि हाँ, ऐसे ऐसे बात भवा, तो फोनवा बंद करे, का मिली वका? अरे बड़की अम्मा, तू नाई जानत हो, वो हम्मे लागत है केहू दूसरे से बतियावत बाय, और जतो पता लाग गए हम्मे कि केसे बतियावत हूँ, अरे तो सरऊ कन के हम घर फूंक डारब, इहो जान लिया। जे सरऊ हमरे फुलगेना के बीच में दरार डारी, तेका हम जिंदा नाई छोड़ब, इहो जान लियो। रात के 2 बजे फोन लगाएन है, व्यस्त रहा फोन। अब यह जो लगाई थी तो फोन लागत नाई, बस स्विच ऑफ बाय। अरे तो के जाने रतिया केउ फोन करे रहा होए, यह दुनिया रतिया मोबाइलिया स्विच ऑफ होई गए हुए, ना चार्ज हुए, तो ते अपने गेस लगाई ले ले कि ई कई के, ऊ कई के, और बंद करे ही मोबाइल। नहीं, नहीं, मोबाइल नहीं स्विच ऑफ बा। पहिले ये बतावे कि गुलबिया के बैठा के लेके कहाँ जात रही, कहाँ जात रही, पहिले हमें बताई दिए, ओकरे बाद तब हमसे बात कराइए। 24 घंटा वही पीछे घूमत है तो हमरे लगे का करे फोन करत है? हाँ, का करे के फोन करत है हमरे लगे? जब वही घुमावे बा, तब का करे हमरे लगे फोन करत है? हमरे लगे फोन ना करे, इनके नंबर हम ब्लैक लिस्ट में डाल दिए बाटी। अब आज के बाद तो हमरे लगे फोन ना करे, हमार मोबाइल अब स्विच ऑफ कर दिए भाई। अरे ऐसा नाई करे चाही फुलगेना बच्ची, बतिया समझो ओकर। उ काहे कत्ती गुलाबी के बैठा के लइके गए रहा, कुछ समझबू, कुछ जनबू तब ना बतियैबू। नाई बड़की अम्मा, फोन इनके लगे हम चार दाई करेन है, हरदम हरदम काट देत है ये फोन। कहत है कामे बाटी, बड़के बप्पा संघरी आए बाटी, ये हमार फोन काहे काटत है, काहे काटत है? अरे यार, बतिया समझत नाई है बउरहिया तै। गुलबिया तबियत खराब रहा, ओकर माई कही साइकिलिया बैठा के अस्पताले पहुँचाइ लियो, वही के लइके जात रहन। अब ओकर तबियत खराब बा, पकड़ के लइके जात रहन बड़की अम्मा, तो गाँव में केहू कर तबियत खराब होइ जाए, मदद करब ठीक बात हुए कि हम उसे अब हम प्यार मोहब्बत करे लागेन है? ई बउरहिया के समझावे? इहो एकदम पागल होइ गई। नाई, नाई, ई बात तो सही है। गुलबिया तबियत खराब रहा, ओकर माई कल्लू से कहिस है कि लइ जाओ का हॉस्पिटल तनी देखवाए लाओ, तब ये लइके गई है कल्लू। ई बात सही है फुलगेना, तू रिसियाओ ना कल्लू के ऊपर, जानियो। तोहरे दोनों जने हरदम लड़ा ना करा करो, तोहरे दोनों जने खुश रहो हरदम। जब देखो तब तुर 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 तुर, तोहरे लोग तो हमरहुन के फेल कइ दिहे बाट्यो। हमरन के लड़ाई हुअत रहा, लेकिन अब ये बीच में तोहरहू लोग के लड़ाई हुए लाग है। हम आपन देखी कि तोहरे लोग के झगड़ा समझाई और सुलझाई। एक बात जान लो कल्लू, तू जवन बात रहा करे तो सही सही बताई दिया करो, जानियो? और नाई तो तू दूसरे के अगर लइके जाए चाहत हो तो लइके जाओ, वही के लइके रहो, हमसे फिर बात ना करो। भैया लागत है हमसे बहुत ज्यादा प्यार करेली। अरे बउरहिया, तोका कवन मेर हम समझाई, कहित बाटी, ओकर तबियत खराब रहा, ओकर माई घरा आए रही, कहू तो मम्मी के अपने गोहराए पुछवाई दियई। नाई, नाई, हम सफाई ना तू दियो, सफाई ना दियो, जानियो? तोहरे रग रग से हम वाकिफ बाटी, तू कितना कलाकार बाट्यो, जैसे तोहार बड़के बप्पा है वैसे तू बाट्यो। हे भगवान, कहाँ जाई हम, बूड़ धस मरि जाई। ई साला मेहरारू चक्कर बहुत खराब हुए। मने बताओ, केहू तर तबियत खराब है, केहू हॉस्पिटल पहुँचाई दियो। ई पगलिया कुछ दूसरे कुछ सोचती बाय। दिमाग हमार खराब कइ दिहे ही। जा ते मोबाइल स्विच ऑफ कइ ले, जा भाग, भाग, ते हमसे बातें ना कर। एक दाई कही तही तबियत खराब रहा, तबियत खराब रहा, ओका पहुँचावे ले गए हॉस्पिटल, माने तैयारे नहीं है। हाँ तो जाई तो बाटी, आज के बाद हमरे फोने पे तोहार फोन नहीं आवे चाहिए। जा तू वही गुलबिया के लेके रहो। हाँ, हाँ, जा, जा, तोर कोनो काम नाई बा, जा। हाँ, जाई बाटी, अब कहियो गोहराए फुलगेना, फुलगेना, तब बताई तुहे हम। अरे जइबी तो जा, हमरा गम नाई हो, जइबी तो जा, हमरा गम नाई हो, तोरा जैसन माल हमरा काम नाई हो। जइबी तो जा, हमरा गम नाई हो, तोरा नियन माल हमरा काम नाई हो। दहिजरू पूत, तोहार कनवा उखाड़ब हम, जानियो? रिसिया के झगड़ा कइके भगाई दियो का ना? अब जाओ का बनाओ। बड़की अम्मा, तू नाई जनतियो, एक दिन झगड़ा करीला, एक दिन प्यार करीला, यही तो प्यार कही जात बाय। उ खुदे अब्बे फोन करी, उ खाली देखावटी में गुस्सा करेली। उ जतना हमसे प्यार करेली ना, उतना केहू से प्यार नाई करेली। अपने माई बाबू चूतिया बना के भागी आवेली हमरे लगे मिले कत्ती। तब हम का बताई, उ इतना प्यार करेली, इतना प्यार करेली, उ एको घंटा रही पाई हमरे बगैर? अब्बे देखो फोन करी उ, अब अपने आइके मिली। तोका कैसे पता है रे कि फोन करी? अरे ओकरे हम रग रग से वाकिफ बाटी। उ एको मिनट रही नाई पाई बड़की अम्मा, बस तू देखियो, सजवा ले उ खुदे आई अपने। कही कल्लू हमें जिलेबी खाए का, समोसा खाए का, हम कत्ती ले आयो। लाओ दियो बड़की अम्मा, 20 ठो रुपया दियो, जाई हम, और 10 रुपये कुछ खाई ली, 10 रुपये फुलगेनवा कत्ती कुछ ले जाई, खियाई गई। मने यहाँ धर्म खाता खुला बाय, जब देखो तब 20 रुपया और 10 रुपया हरदम मांगे चला आवत हो तू, हाँ? ओ बड़के बप्पा, तू आई गयो। बड़की अम्मा 20 देती तो तू लाओ 20 दे दो, 40 हो जाए। ये कलुआ, हमरे लगे पैसा बाय नाई, अपने बड़के बप्पा से ले ले 20 रुपया, 20 रुपया आए संझा हम दे दे तोका। का कही 20 रुपया काम रहा, बड़के बप्पा तो देबे नाहीं करिहैं। चलित है, संझा का आइब तोहीं से लेबे और का करब। फुलगेनवा वहाँ रिसिया चली गई है। साला इनके लोग के चक्कर में हमार जिंदगी खराब होइ जात बा। हमरे प्यार के गाड़ी जौन है ना, पटरी पर से उतर जात बा। तो भैया औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो बनवारी जी, कल्लू जी, सुखे जी, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है। जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कन्नौजिया जी ने कमेंट किया है, सुपर से ऊपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राजू यादव जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। लिखते हैं, हमारी मम्मी आपका वीडियो बहुत ही ज्यादा देखती है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने बेंगलोर से कमेंट किया है, लिखती हैं, मोटका जिज्जी बहुत अच्छा लगता है वीडियो और बनवारी जी सुधर जाओ, आपकी करतूत है बहुत खराब, ये होना होगा आपका सही, लेकिन आप सुधर जाओ मोटका जिज्जी, आपको कितना सुधार रही हैं लेकिन आप सुधर नहीं रहे हो। गुड वीडियो, मस्त वीडियो। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में, बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, अरे बड़की जिज्जी ऐसा करबू तो कैसे बनवारी जी की आजादी मिल जाएगी? आप चली जाओगी तो और ज्यादा बिगड़ जाएंगे, कोई रोकने टोकने वाला नहीं होगा। जबरदस्त वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, very nice video, very funny video, beautiful video, super से ऊपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। इश्तियाक अली शेख जी ने कमेंट किया है, लिखते हैं, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राजेश प्रसाद जी ने कमेंट किया है, सर कल्लू का जो ओरिजिनल आवाज है वही रखिए। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मनीष जी ने कमेंट किया है सिकंदरपुर अम्बेडकर नगर से, लिखते हैं, गुड वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो ललका जिज्जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। आपने अपने मायके से अपने प्रेमी को बुलाया मिलने के लिए, गलत बात है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।